अरे केहू बा हो घर बा? अरे केहू अहा हो, निकरा। जैसे ऐसा लागत जैसे कुछ परही रहे नहीं बाटे। हाँ, सब कहाँ गायब होइ गएन? हाँ, अरे यार नेवता दे यहाँ ऐसे थोड़ी ना। के भैया चिल्लात बा? अरे रामजियावन भैया, जय राम। अरे बनवारी भैया, जय राम, जय राम। आइ गया? काहे ना आउब यार, नेवता दिहे अहा तब आए है, कुतुबे थोड़ी ना आए है। हाँ, ऐसे काहे बोलत हा? हाँ हाँ भैया, भैया, और सब लड़कन ठीक हैं? हाँ ठीक है यहाँ, और का? तू का चाहता, मर जाए? अरे यार, हमार कहे के मतलब लड़कन बच्चा सब ठीक ठाक हैं कि नहीं? अरे यार, तू एकदम ही, हाँ, अबे तक बदला नहीं, तू एकदम ऐसा रह गया, हाँ? हद होत है यार बोले के। चला भैया, आ गया, बड़ी खुशी हो भई। हाँ, अरे जेका नेवता दिहे रहे वो नहीं आए। हाँ, ढेर जने नहीं आए, का बताई। अरे यार, एका उतरबा, मूड़े पे बोझा ले इतना गरू बाटई, हाँ, कब तक खड़ा रहबई? अरे भैया, भैया, गलती होइ गई। हाँ, अब हमरे दुआरे आया, हम उतरवाबो नहीं रहे, लइया उतरवा ली। अरे बनवारी भैया, बहुत पसीना होइ गया तोहरे तो, हाँ, चला बैठा छाँहा। का बताई यार, पसीना काहे ना होए? सोझे ऐसे तलवा में संवारे संवारे ऐसे दाबे आवत है पैदल ही। हाँ, सुबेरे ऐसे 4 बजे, 5 बजे के निकरा ही, घड़ी नहीं देखे, लेकिन अंदाज से जैसे सुकवा बोला था ना सबेरे के पहर में, सुकवा बोला है, बस ऐसे हम कहत है दाब दिए थे। हाँ, और नहीं तो का, अब जानत है लगन के सीजन में गाड़ी मोटर मिलबई नहीं करते, के जोहै 1 घंटा वहीं। हाँ, हम कहा चल भैया दाबे चली ऐसे और का। हाँ भैया, खाना दाना नहीं करे ऐसे, हम कहा चलते हैं भैया खिया खाब दाब और का। हाँ। बनवारी भैया, एक ही टुक गलती होइ गई नेवता देत की। अरे का गलती होइ गई यार? अरे तोहरे लिए सब माफ है। अरे भैया, पहले तो सुन तो ले। सुना, सुना भैया, इतना पैदल दाब दिया तने से तो ये तोहर गलतियो क्षमा कर दी और का। बात यह है ना भैया, हरे हमरे हियाँ के रिवाज है कि बियाहे से पहले, एक दिन पहले, बियाहे के 2 दिन बाद तक चूल्हा में आगी नहीं बरत। अरे भैया, ई काहे? अरे यार, 3 बजे रात के उठा रहे, तैयारी वैयारी करे, चले है, हाँ? अरे ऐसे भाई मर जाबे खाए बरे। अरे भाई पानी पियाए जा। भैया, उहो ना पियाए पाउब। अरे भाई बासी रोटी होई दे दे, खाए ले। ए, उहो नहीं बा भैया। अरे कहत है बनबे नहीं करत, का बताई? अरे भाई, ऐसे कैसे होई, हाँ? देखा भैया, खातिरदारी में कौनो कमी होई ना हमरे तरफ से, हाँ। बस बारात लौट के आई, मुर्गा मछरी जौन कहबा तौन बनवाई देबई। भाई, ए, सुना, बनवारी हैं एक नंबर के भगत, अंडा तक नहीं खाते हैं, समझे कि नहीं? ए, मुर्गा मछरी अपन धरे रहा भाई। हाँ। भैया हो, एक बात और है, पड़ोसी खिया नहीं खाई सकता, अगर पड़ोसी खिया खाई लेबा तो प्राण चला जाई, और तो और लौटियो नहीं सकता भैया। अरे वो काहे यार, गजब आदमी फंसाया यार। नहीं फंसाए भैया, अरे हमरे गाँव के रिवाज है, अगर जाए चाहबा ना, डीह ना डाक पउबा, निपुर जाइबा भैया, कहाँ से हम डाँड़ पे दे पाउब तोहका? हाँ, ऐसे ना हो पाई भैया। खातिरदारी में भैया कौनो कमी नहीं बाटे, तनी से काम धाम बा करवाए लेता। कौन काम धाम भैया? बस 10 कुंटल लकड़ी चीरे के बाटे, ओका चीर देता। अब बस पाँच छः टाली गद्दा रजाई लइ आवे के बा, ओका लियाइ दे। अब बाकी दो तीन ठे भट्ठी खोदे के बा, भट्ठी खोद ले बस, और कौनो काम नहीं बा। बस पाँच छः ड्रम पानी भर दियो बस। अरे भाई, ना खाब तो मर जाबई। अरे भाई, ना खाबा तो ना मर पउबा, लेकिन डीह डाकबा तो जरूर मर जाबा। हाँ, अरे भाई, व्यवस्था में कौनो कमी नहीं बा। हाँ, एक काम करा भैया, चाहत हा बेटवा भी है, बाजा गाजा कइ लिहा भाई। हाँ, तू बड़वार भाई है। अरे यार, मोटकी देत रही नून सतुआ, काहे रस्ता में कौनो आमे के पेड़, महुआ के पेड़ दिखाई, इनारा उनारा दिखाई, तो वहीं रुक जाए, सान के खाई भी है। हाँ, तब जाए। हम कहा, हट, जात है बेटवा के बियाह बारात है, हाँ, सजीवन भैया के, अब जात है वहीं चाप के खाबे बढ़िया से, मजा आई। अरे यार, तू सब गड़बड़ कर दी है। अच्छा बा भैया, नून सतुआ नहीं लियाया, नहीं अगर हमरे डीह के अंदर अगर खाता, तबो निपुर जाता। पापा, हमरे भूख लाग बा। अरे चुप रहो बे, देखत है इतना बवंडर मचा बा। हाथ जोड़त ही बनवारी भैया, बस 2 दिन रुक जा, बस ओकरे बाद हमरे तरफ से खातिरी व्यवहार में तनिको कमी न रही। हाँ। अरे यार, तू इतना बवंडर बनावत हा, एक जगह नेवता गा रहे, हाँ, वहाँ दुई पूड़ी कम खावा, तब झगड़ा होइ गई। हाँ, खाए लिहे रहे, तब आएन जौन घरे के देखवैया रहन, देखेन, पीछे हाथ कहन, कहन, "तू बनवारी है?" जौन पूड़ी बांटत रहन, ओका बोलाएन हियाँ, कहन, "इनका दुई पूड़ी और नरम दो।" हम कहे, "यार, ये खाए है तो अब का जान लेबा?" कहन, "हाँ, चाहे मर जाए, चाहे जिया, हम नहीं जाए, लेकिन हमरे हियाँ आया, हमरे सामने खाए के पड़ी।" अब देखा भैया, जहाँ जाई, हुआँ सामने खाई, अगर ना खाई, तो भैया बवाल होइ जाता, झगड़ा होइ गई। हियाँ भैया खाए बरे मना करता। अरे भैया, गजब फंसाए हो यार। आज के बाद हम तोहरे खियाँ नेवता ना करब भैया, बस हियाँ से सकुशल जिंदा वापस चला जाई, बस यही बड़ी बात है। बात बतावा, ई जौन 10-12 कुंटल लकड़ी चिरवावत है, सब खटकरम करवावत है, जब खाना ही ना बनी तोहरे हियाँ, तो काहे बरे निपोरा खिटखिट करत है, हाँ? ए भइया बनवारी, ई बिसेक मिटावे बरे सब खटकरब किया जात बा। हाँ, समझा कि ना, अगर ई ना करब, तबो केहू न केहू निपुट जाई। हाँ, हमरे गाँव के ई बहुत गड़बड़ चीज है, का बताई। अगर बताई दिया जात है नेवता में, तबो केहू न केहू निपुट जात है। हाँ। भगवान, आइ के फंस गए। अरे यार, 2-3 दिना बिना खाए रहबे, बिना पिए रहबे, तो हमारे सब लोग के श्री गणेश होइ जाई। हाँ। भइया, जवन होई, जैसे होई, बिताए ले, लेकिन हमरे तरफ से खातरी व्यवहार में कौनो कमी ना रही। चला भइया, घरे बैठा, तई आराम कइला। आइ के फंस गए। तोहका कहत रहे, "जिन चल, जिन चल," ना ते खुरियान रहा कि हम बराते चलब। ससुर नहीं ते चूर कर। ऐसा तैयार होइ गया छपरी मॉडल, ले अब निपोर ही तैयार होइ गया छपरी मॉडल। हाँ, ले। हम का जानत रहे का? तो जान ले, हमरे पीछे पीछे मत आए, ले, मर अब। ई राम सजीवन फंसाए दिहे। पहली बार ऐसे बनवारी फंसा है। कसम से कहत है, अगर हियाँ से निकर गए जिंदा, तो इनकर हम खाद दान छोड़ देबई। हाँ, बोर्ड में लिख के घरे टांग देब कि इनका नेवता हकारी बंद, इनका घरे पानी मत दियो। हाँ।